बहुत मस्त मुर्गा बना बा, बहुत मस्त। लेग पीसिया तो मजा आ जात है बहिनी खाए में, लेग पीसिया। एकदम नंबर 1 के मुर्गा बना बा, नंबर 1 के। अरे बहिनी, का बताई, हमरे जवन दखिनाही बा, दखिनाही, बहुत बढ़िया खाना बनावत है। जानी बहिनी, चाहे शाकाहारी हुए आ चाहे मांसाहारी, कुली खाना बहुत नीक बनावत है। आ हमरे जवन लड़की बाटे, उ तो एकदम खदगोबरिन बा, ओका कुछ नाई आवत बनावे खाना पीना। अच्छा बहिनी, हाली हाली खा ले, नहीं तो हमार देवरनिया आई जइहे, तो कहिहे, "यह देखा, मोटकी रतिया के 12 बजे खाती बाटे मुर्गा बैठ के चोराई के।" है नहीं के। हाँ, का करबे करी बहिनी, ले भतार काटिन जब से आई गई, तब से हमें सुख से खाए के नाई मिलत कहियो। जानू बहिनी, जब अपना अकेले रहो, तब आपन जवन जवन मना कहत रहा, तवन बनावत खाती रहे हैं, जेतरा मन कहत रहा, ओतरा। आ जब से यन्नी दुनो आई गई हमार देवरनिया, तब से हमें सुख से कहियो खाए के नाई मिला बा, जानू बहिनी, कहे विश्वास न पड़े तोहरे सबके। जब से यन्नी दुनो आवे जाए लागी, तब से कहियो नाई ना कि हम पेट भर के खाना खाए होई। यन्ने हमारे देवरनिया भतार काटिन, अपना तो खाई लेंगे बढ़िया, जितना मन कहे उतना। अब हमका पेट भर के खाना नाई देती बहिनी, कहा थी कि तहार पेटवे खूब बड़ा के बाटे, तोका केतना दिए? आ तबे तो बहिनी 12 बजे राती के हम उठ के चोराई के खाती है मुर्गा, ना तो हमरे कौनो शौक नाई लाग रही बहिनी चोराई के खाई का। मुला काव करी बहिनी, जब मनई पेट ना भरे तो चोरी करके खाबे करे, और का। आ हुए बहिनी छुअरा, चल थई हाली हाली मुर्गा उर्गा गाँठ के मजे से सोउब आराम से। है नहीं के कौनो हुआ केहू देखत बा कि हमहिन खाती है मुर्गवा। हाँ, सुबेरे देखिए, तो अगर कहिए तो जनी कुछ हमका, तो कह दिया भाई कि बिलरिया खाई ले हुए और का, का हुआ हम चोराई के खाए हैं रतिया में। है नहीं के। हम अगर ज्यादा बोलिए, तो लेके दोनों जनी दनकाई दिया भाई, ले दनादन। हाँ, बहुत ज्यादा बोले लागी है सीटी दोनों जनी ना। इन्हें क्या सबका एक दाई हुमक दिया बढ़िया से, आ हो जाइए तरहत। कुछ दिन शांत रहिए तो का महीना। ऐसे ही बहुत ज्यादा बढ़ गए हैं दोनों जनी बोले में। आहा, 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 आज तो हमार मजा आ जात बा बहिनी मुर्गा खाए में। राम थे बहिनी, बहु मस्त बना बा, बहु मस्त। एकदम लल्लन टाप बना बा मुर्गवा। आहा, आहा, आई लेग पीसिया तो और मस्त बा। आहा, आहा। जाने बहिनी, आज बना रहा हमरे मुर्गा। अमुला तो बगलिया बारात विदा होती रही, तो आधा मनई चला गए बाराती, आ यही से उनका हिस्सा कुल मुर्गवा बच गवा। बहिनी, उहई धरा बाटे। आ हमरे देवरनिया दोनों ललकिया दखिनाही, कहीं धई दिया सुबेरे में सब अइहे खइहे। आ बहिनी, जब गवा है सब जने बराती पूरी सूरी गाँठ के अइहे, तब मुर्गा खाए कवन जरूरत बा इन्हन के सबके। है नहीं के? आ चल भाई, हम कुल गाँठ के बहरी हुआ। है बहिनी? हाँ, बराती गवा है, बराती के मजा लिए, मुर्गा के मजा काल नहीं है। हम ऐसे बहिनी, हमका कहिया ठीक से खाए के मिलत ना, हमार देवरनिया हमें देबे नहीं करती पेट भर के खाए का। अब आज मौका मिला बा, आज हम चल रही कुल सपारी डराऊ बकिया ले। है नहीं के? सोमय आराम से दोनों जनी खर्राटा मारी मारी के। आ यही हम चल रही कुल सफा चट्ट कई दिया। मुर्गा हलाल हुआ, ओ जिज्जी तेरे लिए, मुर्गा हलाल हुआ, ओ मटकी तेरे लिए। बहिनी, तहरे सबका अगर खाए के मुर्गवा लेग पिसिया, तो तहरे सब चली आवा। हाँ, नहीं के हमरे लड़की दखिनाही अबहीं सोवत यहाँ, केहू देखे ना, केहू बोले वाला बाई नहीं कुछ। आ बहिनी, आवा, तहरे सब बच्चे का लेग पीस ले ले जा, खाई ले जा, बहुत नीक बनी बाटे। हाँ बहिनी, पूछ ली तहरे सबका, नहीं कहबू कि मटकी पूछबे नहीं करी हमरे सबका, बड़की जिज्जी पूछबे नहीं की, अकेले अकेले खाई ली। हाँ, जा रही जाए, बिजुलिया चली गए। ई हैया काटे जौन बिजुलिया वाले हैं, का जाने का करे रतिया में बिजुलिया काट दिया थे। हाँ, नहीं के। दिना में नाई देते बिजुलिया, त कम से कम रतिया में तो दे दिया करें टेम से, कि मनई कम से कम आराम से सोए तो लिए। हैया काटे बैठा रहा थे, और काट दिया थे बिजुलिया। ना सही ना का? हाँ बहिनी, जाना बिजुलियो चली गए। हाँ बहिनी, जाए दिया हुए, हमसे कौन मतलब? हम तो मुर्गा खाए में व्यस्त है। अब तो और बढ़िया बा बहिनी, अब अंधियार है, अब देखाबो न करे। खाए रही बढ़िया आराम से हाली हाली। कहो ललका जिज्जी, रसोइया मा से केस आवाज आवत बाटे? हाँ, जैसे केहू बतलात हुए, तुहका नाई सुनात बाई ललका जिज्जी? मुर्गा हलाल हुआ, ओ जिज्जी तेरे लिए, मुर्गा हलाल हुआ, ओ मटकी तेरे लिए। हाँ रे दखिनाही, हमहू जनाई पड़त बाई कि जैसे केहू गावत बाई। और थोड़ थोड़ आवाजिया हमें मटकी के लागत बाई। अरे हमारी मैया हो, का भा दखिनाही, का भा? अरे अब ललका जिज्जी, मुर्गवा त हम वैसे चूल्हवे पे धरे रह गयो, भुलाए गयो धरहिन का इले मरिया मा। अब का जानी, हमें जनात बाई कि उहे बिलरिया आए मुर्गवा खाती बाटे। जा दखिनहा, तुहू जैसे भुलक्कड़ी है। दौड़, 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 हाली देख तो, नहीं तो कुल खाई डराए हुए बिलरिया मुर्गवा। ए मुर्गा बड़ा मस्त है, मुर्गा बड़ा मस्त है, खा ले, खा ले ए मोटकी, मुर्गा बड़ा मस्त है। आही रे मोरी मैया। का भा रे दखिनाही, का भा? बिलरिया खाई लीस कुल मुर्गवा? अरे ललका जिज्जी, मोटकी बिलरिया जुटी बाय, मोटकी बिलरिया। आई रे मोरी माई, आई गई भतारा काटिन दोनों। जागी गई का जाने कैसे। अब तो हमका मुर्गवा खात देख लिही बहिनी। अब का होए? अब भाई दोनों जवन मेर काव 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 करिहैं। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। का बताई बहिनी, का बोली अब हम, का बोलबे करी? बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। का बा, मार गोहर लगाए हा दोनों जनी? सुनत है, बहिर नाई होई गए है। सुनत है, का बा बतावा? ई का बा होत बा? आ बड़की जिज्जी, का करत है तू बैठ के? का करत है का? मुर्गा खात है और का करत है? अरे मारा खाबो न करी का? अरे बड़की जिज्जी, खाए तो रही हो, दे तो रहे हम ही परसी के दुई कटोरा। आ ई सब तो बड़कनू संती धरा रहा है, आ झिगुआ के संती, आ ओकरे पापा के संती धरा रहा है, आ कि बरातिया से अइहैं तो बिहान खइहैं सबेरवा। आ तू ओनहु सबके हिस्सा बैठी है लइके। इहो कोनो सहूर है बड़की जिज्जी कि दूसरे के हिस्सा खाई लिए, ओहो राती में उठ के चोराई के? के सब दूसरे के हिस्सा रे दखिनाही, के सब दूसरे के हिस्सा? आ जब हमारा पेट नहीं भरा रहा, तो हम आपन लइके खात हई, का हम पेट भर के खाबो ना करी तोहरे दुई जनी के मारा? अरे तहारा पेट कभो ना भरे, तहारा पेट कभो ना भरे। आ तहारा पेट नाय, टंकी हुए टंकी, आ टंकी कभो भरात है? आ कहे कि इतना ढेर के बाटे मुर्गवा, धर दे उनके सबका हिस्सा। अब भिनसरवा अइहैं बरतिया से, तो खा जइहैं सब जने आपन। आ ये मोटका जुटी है लइके रतिया में चोराई के खाए मुर्गा। अच्छा बतावा बहिनी, तोहरे से बतावा, इहो कौनो कायदा है मेहरारू के कि राती 12 बजे उठ के जौन धरा रहा बनाए बनाए के खाई लिए का अकेले चोराई के? आखिर बहिनी, घर में जितना मनई है, सबका चाही थोड़ थोड़ ना। ई तो नाई ना कि अकेले खाई लिए। काहे विश्वास ना पड़े बहिनी तोहरे सबके? हमरे सब जितना खायो है, वो कई दुगुना इनका देहे रहे हैं, आ तब इनका पेट भरा नाई। बता बहिनी, हाँ हाँ, मनई पेट कभो नाई भरा, तनका चाही जितना दे दिया। इनका आदत शुरू से खराब बाटे, तो उहे आदत पड़ी बा इनके, तो इनके पेट भरे के बा। अरे तो लड़की, इतना जोर गर्मी होती बाटे, आए अम्मन मुर्गवा बचे भिनसरवा ले, सड़ी ना जाए, बेकार ना होई जाए। आ इहे सोच के हम उठ के आया रतिया के 12 बजे, है नहीं के, हम कहा लाल सीज ली, नहीं तो सब बर्बादे जाए, डाले जाए। तोरे सब जन बनाए है इतना मेहनत से, तो सबके मेहनत डाली जाए, आ इतना महंग के मुर्गा आए बा, उ पैसा कुल डाली जाए। आ सीज लिए बापन तो बच जाए। हाँ नहीं के, आ नहीं तो भिनौखा ले मुर्गवा सड़ी जाबे करे। इतना जोर गर्मी होत बा, छिर्री परत बा। भैया, बहिनी, दीदी लोग, आज के वीडियो बस यहीं तक। अब वीडियो अगर नीक लाग है आप सबका, तो वीडियो का लाइक कर दे जाइए। और हाँ, कमेंटवा करके हमें जरूर बतावा जाइए वीडियो आप सबका कैसन लाग। और हाँ, सब है भैया, बहिनी, दीदी लोग, चैनल पर अगर नया होइए तो चैनल सब्सक्राइब जरूर कर ले जाइए और साथे साथे घंटिया भी बजा दे जाइए। हाँ भैया, बहिनी, दीदी लोग, ताकि हमार नई वीडियो जैसे न बने, वो तुरंत आप सबके लगे पहुँचे। और हाँ दर्शक लोग, अगली नई वीडियो कल सुबह 11 बजे आए, और टाइम नोट कर लिया आप सब, नई वीडियो 11 बजे। और हाँ, सभे दर्शक लोग का पूरी पूरी वीडियो देखे की ताई मोटका जिज्जी और उनकी पूरी टीम की तरफ। धन्यवाद।